लखा सामने। अस्थाई से तनी रहा, काहे हर हर घुमावत हा मुंडवा? अच्छा, ठीक है। अरे भाई। अरे, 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 घउआ का दुखावत है? घउआ ना, अगरबत्ती सोखत। ले। अरे राम रे। तो तोहर दे देब जा तू। हमार दे देबे? हाँ। कब देबे? हाँ? कब? 2 दिन में दे देबे। अरे यार, हमार पतोह बरत हुए जाने। ए कक्का जा, परसों दे देबे हम। परसों? हाँ। चल। एक काम कर, तू चला घरे में। हाँ? ये फंस गया सी। का करे? हम जात है, हम जात है। चला घरे में, चला, चला, चला। का करे? चला फिर पूजो कह दे, कहाँ? चला, हाँ? चला। कौन पूजवा? चल बा, चला पहले चला, चलो, चला। अरे पूजवा तो करू ना। घरवा में पूजवा, घरवा में पूजवा के करे। चला, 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 चला। अबे साले। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। सरवा ही नाक छीट के बेकार कहीं ना होता। देखत है कक्का, इतना तबीयत खराब हो तबे तोहसे पैसा मांगत है, नहीं पैसा तोहसे ना मांगबई ना करी। अच्छा। का? अच्छा, पहले वाला पैसा हमार दे पहले। ए कक्का, कतौ भागा ना जात है, तबीयतिया ठीक होइ जाए, बिहान हम पक्का हो तोहार आजो वाला पैसा और कलो वाला दे देब जरूर। ओहो, तोर कौन गारंटी रे? पहले वाला पैसा हमार दे पहले, पता चला ना देहे तब। बात तो सही है। कक्का, ऐसन का बोलत है? हमार कौन गारंटी है? हमार मेहरारू हो जाने, हम कतौ घर छोड़ के भाग जब का? आज तबीयत खराब हो, हमार मेहरारू कहे सक जा कक्का से मांग ला, वो पैसा दे दई है, तू जाके दवाई ले ले, यही नाते कक्का आए हैं, नहीं कारा जिन, तोहार दूनो पैसा दे देब, हम न देब तो हमार मेहरारू जरूर दे दे। चल अच्छा ठीक है भाई, तोरे मेहरारू वाली बात हो ना, तो हम 50 रुपया देबै। हे कक्का, जब 50 ठे देते है, तो 20 ठे और बढ़ाए तो 70 रुपया हो जाए कम से कम। कैसन 70 रुपया रे? ठीक है, वो कब जाते कहा तई? अरे का कक्का, ऐसन का बोलत है? पिए ना, मतलब दवाइया लेवे कहीं जाने कम बेसी होइत है, एकरे वजह से। नहीं, नहीं, 50 ठे, अगर लेके होई तो ले, नहीं तो रहा दे, जाए दे। नहीं, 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 कक्का, 50 ही दे दे, कौनो बात ना होए, 50 ही दे दे, ठीक। हाँ, ठीक है भाई, ई बैठा रहो, हम लेके आवत है घरे में। राजा, चला, 50 रुपये काम होई गए, और कतौ से लहाई लेबे, कक्का, और तो ना है। ले देत है पैसा, लेकिन तुरंत लौटाई दे। ठीक, ठीक कक्का, ठीक हउवे, कौनो बात ना हो, तुरंत एकदम लौटाई देब। हाँ, चलत है कक्का। एक, दो, तीन, चार। ए बच्ची, अरे। का? दिन भर गोलिया मुधरियान रहत है, इतना चिल्लात है, हम सब्जी भूजे है। अला जा दन से दुकनिया पर से मसाला और दुगो लेके आवा, नीमक। 5 रुपया के नीमक, 5 रुपया के मसाला, फट से लेके आवा। सब्जी जरी जात हौ। दिन भर वो गोलिये खेलबा त बने न, खाबा कहाँ से? का बताई सरवा, जुगाड़ तो होई 50 रुपया, कौनो और दे देते 10-20 रुपया में काम हो जाए। अरे का रे, ऐसे कहाँ जात है? जाते माई दे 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 मसाला। मसाला नहीं? हाँ। कै रुपया है? 10 रुपया है ना? हाँ। ई कहा थे दे बच्ची, हम जाते ले आई माई। हाँ। तोर मसाला, ठीक ना? हाँ। हाँ, तू जा घरे, हम तुरंत जाते लेके आई जाबे ना। हाँ, हमके गोली खेले। गोली खेले का? हाँ, हाँ, जा खेला, हम तुरंत तोहर मसाला पहुँचा देती ना। हाँ, हाँ, ठीक है। अरे राजा, काम होई 10 रुपया के। अब 10 रुपया खाली, 10-20 रुपया और केहू जुगाड़ करी, काम हो जाए हमार 70 वाली। ए संजय। का? 10 रुपया ले है? हाँ, ले है। ले है? हाँ, ले है। ले। अबे साले। राजू मजाक करते हैं राजू, हम ही है, हम ही मिले तो है मजाक करे के ले पैसा है ना? राजू मेरे के ना। का करी हम? ना है। पैसा में का करी तब? कहाँ जात है तू? आई गोरू चरावे। अच्छा, चराइल, चराइल, हम सोची ले हो बस 10-20 रुपया। पैसा राजू एको ना आइबा। अच्छा, चला ठीक है, ठीक है। कहाँ से जुगाड़ है? अरे, अरे, पेलैया कहाँ जात है बे? अरे, गजोधर जात रहे यार, ते गंगा में। ई कहत रहे यार भैया ना, हमार मेहरारू तोहरे के यहाँ भेजे से यार। आय? हाँ, जानते भैया, तनका कुछ पैसा के जरूरत रहा यार। पैसा के जरूरत? हाँ, हाँ। अरे यार, ते हमार पहले वाला पैसा ले अबे तक देना है। ओ भैया जानते तोर दे देबै, मेहरारू क हम इहे कहते रहे कि पेलैया के यहाँ तो भेजत है पैसा उ दे न, लेकिन कहेस नाही तू जा हमार नाम बताई दे, उ दे देइहैं। करवा चौथ भूखी है ना, मतलब भूखे, तो एकरे वजह से मांगत रही भैया, दे देते। कहा था यार, मेहरारू तोहार करवा चौथ भूखल है। और का भैया, पैसा दे देते तनी, उहे मांगे रही। कितना चाही? वैसे ढेर ना, 500 रुपया अगर होई दे देते। 500? हाँ। 500, 500 यार। हाँ, 500 ना होए तो 200-300 दे दे। नहीं हो, 500 हो। हाँ? तोहरे मेहरारू के नाते खाली तोके देत है पैसा। अरे भैया, तुरंत हमार मेहरारू कहेस कि तू लेके आवा, हम उनकर एकदम तुरंत ही दे देब। बिहान ओके पैसा ओकर नैहरे। पैसा तो हमरे पास बहुत है। हाँ? 1000, 1100 हो। ए भैया, ज्यादा नहीं, 500 दे दे। हाँ। हाँ? ठीक भैया ना? ठीक है, ठीक है। ठीक है। हाँ, मेहरारू हमार दे देता है के पैसा। कहिया? कल ना, परसों ओकरे या कल ही आए ओकरे नैहरे से ना, उ तुरंत दे दे, करवा चौथ के पैसा आए। पैसा तो आज के बाद कबो जीवन में पैसा देबो न करब। अरे भैया, का बात करत है, हमार मेहरारू तुरंत दे, जात है ना भैया, जा, जा। ठीक, ठीक। हाँ, ठीक है। का रे, सोइया? का? मसलवा का भा? गधोदर के पैसा दे। हम तोके मसाला आने बदे पठाए रहे, सब्जी हम वैसे नीमक लाके उतार दे, सब्जी जरत रही। और कैसन का करे बदे गजोधर दे दे? डबरी हमसे छीने रहे। रात रे आना, हम कहते हैं, अरे ओ, हम दाती हाल लेके आई। जा तू अच्छा खेला, अब आ चलते हम तनी बर्तनवा माज ले, तब चलते अब्बे उनके लगा हम। वो लड़किया पाए के बहकाए के पैसा मांग ले, इतना भारी ललचिहा होइ गया है ना। इतना बड़ा के ढोलकिया ही बनाई दिहे बा। वैसे ब्लाउजवा सही लागत है, पहने के बाद पता चले का सब ढील हो, का हो, का नहीं। यही एक नंबर के हो, लेकिन बतावत रहा कितना महंगा, और जोड़े से हम छुड़ाए लिए एकदम मस्त। थरिया और ये दोनों एकदम बढ़िया। ए पतोहिया। का बुढ़ऊ? बड़ा सामान हमार रखे है रे। ऊ आज करवा चौथ भूखी है ना, त हमका कुल सार सामान इकट्ठा कइ लेई, एकरे वजह से। हाँ, बहुत सही है। ई कहत है, गजोधरा कहाँ? होइहैं कतौ, सुबेरे में सुतत रहे, पता न कहाँ गए, सजवा कहिए दारू पी ले रहे ना, तो उठे न, ओकर बाद उठ सुत, पता न कहाँ गए फिर। अच्छा, ए पतोहिया, ई कहत है, कलिया हमसे आए रहा ना, 50 रुपया ले रहा, तई दे दे तू ना, हमें तई काम रहा कुछ। 50 रुपया तुमसे ले रहे? हाँ, ऊ कहे दवाई के लिए मांगे रहा, कहे दवाई लेके कक्का, एकरे वजह से। उनके का भा रहा? अरे का नाक ओक छिनकत रहा, हमें लगा सर्दी वर्दी भा रहा का। नाक ना छिनकत रहा, दवाई ना रहे नकिया में। हाँ? तो अच्छा, उहै लेहे रहा, दे दे पतोहू, हम जाई जानू, 50 रुपया। तोसे 50 रुपया ले रहे हैं? हाँ, हाँ। चला, कौनो बात ना है, लेकिन जान था ना बुढ़ऊ, जौन पैसा रहा, कुल खतम कहीं ना, आज गए सामान वामान लेके आ करवा चौथ के। तो एक काम करा, तू बिहान आए, बिहान हम तोहार दे देबे। पैसा हो कि छुट्टा ना हो। हे पतोहू, लेकिन ठीक हो गए, काल जरूर हमार पहुँचाई दू ना। हाँ, तो बिहान पक्का दे दे, पहुँचाए का, तू आके ले लिया, हाँ, 500 नोट हवे ना, तो कैसे देबे अब? चला ठीक, अगर छुट्टा होई तो सझवा झवा तक भेजवाई दू, ठीक है? कुल सार सामान लिया ले, एक संझा तक ना होई पाए, काहे से जब छुट्टा कराए, कौनो सामान मंगाए, तबे से छुट्टा होए। तो बिहान तू अपने आप आ जाए, बिहान हम दे देब तोहार। चला, अच्छा, का बताई, बिहान है यार। 50 रुपये ले रहे ना? हाँ, हाँ। कौनो बात ना, जा, 50 रुपये रहा ना। हाँ, ठीक हो, जा। ये ना हो, जब 100-50 रुपये के उस जाके उधार ले लगी, ना कहिए कि हाँ मांग ले, जब दवाइये ले रहा, मांग ले होता ना के। चला, कुल सामान ओके होई गया जनाब, बस खाली शाम के पूजा करे के हो। हे बाबूजी, 500 रुपया हमार दे, जौन कहिया मंगाए रहे। तू यार, तोरे मतलब थुकत ना दे भा बाटे, दारू उतना पिए है? अरे पगले हो का, दिन दहाड़े हम दारू हमरे नैहरे से खुदाइन पैसा आए, हम देखा था कुल सार सामान मंगा, तोसे का करे भी तो लेबै? अरे गजोधर कलिया आए रहन हमरे लगा, कहा थे कि मतलब तू पैसा मंगाए रहो 500 रुपया, तब हम 500 रुपया गजोधर के दे रहे। तो हम तोहसे का करे मंगाए, हम तो अपने नैहरे से मंगाए, देखा था गए, देखा या थरिया बासन ले, फिर साड़ी ले, गटई में के लेहे, जौन जौन सामान चाहा कुल लेहे, देखत है, चूड़ा लेहे है, इहे 700 का हउआ। हम कुल सर सामान लेके आए, पैसे तोसे ना मांगे रहे। अरे गजोधर हमसे पैसा मांग के ले गए रहन, भौजी 500 रुपया हमार दे दे, हमें आलू बोए क हौ जानू। तोसे 500 मांग के ले गए ना? 500 हमसे मांगे रहे ना, कहत हन कि तोही मांगे रहो तब हम दे दे, तू का भूखी हो, का बोलत हन, का करवा चौथ। करवा चौथ हो। यार, लेकिन वो कैसे तोसे 500 ले लेहेन, हम तो मांगे ना रहे। चला, अच्छा लेहे होइहैं, बतइबे करिहैं, मतलब, बिहान आए ले लिहा, आज ना हुए। ए भौजी, दे दे तू, हमें आलू बोए के जानू। अरे यार, तुमको तो था पैसा ना होने, सामान कुल गए लेके आई गए। जा बिहान आया, बिहान आया तो बिहान दे देता। बिहान? हाँ, बिहान आया। बिहान पक्का ना? हमार देखा आलू बोए क, बता देते। हाँ, ठीक है, जा। चला, जा, बिहान आ दे दे। ठीक हो गए। बिहान चाहिए हमें, याद रखो। ठीक हो। लेकिन पैसवा लेहेन, एक जने से 50 रुपये, एक जने से 500, ये पैसवा ले का करें? होइ सके के जान गिफ्ट उफ्ट भी होइ सकत है। हउए करवा चौथ ना, सोचे होइहैं गिफ्ट लेबे, गिफ्ट लेके देबे, लागत हमें भी गिफ्ट कुछ लेइहैं, तबे लेहे होइहैं। ये तो चलनिया जैसे पुरानी मत दे दिहे बा। कहे, तोहर गजोधर कहाँ गन बैठी हो? का बा दीदी, कतौ गा होइहैं घूमे, का भा? अरे, काल हम सब्जी भूजत रहे, अपने ऐसवा के 10 ठो रुपये लेके पठाए, हमके मसाला ना हो, नीमक ना हो, जातन दुकनिया से ले आवा, हमार सब्जी जरते जरत जर गई। और जौन अगर जात रहा तो ओकर पैसा ले लेहन, कहाँ दे हम्मे? पैसा 10 रुपये ले लेहन? हाँ, हम कल ही आवइया रहे, टाइम ना पाऊ, एक मारा हम आ जाए। आवे वो आज पहले तब उनका बतावत है, ना पता न कहाँ उठेन सुतेन चला गए, काल दारू पिए रहेन, एकरे वजह से रात भर सोए, सुबह उठते में चला गए। तो पता न। ढेर ना, 10 रुपये बाद दे चली जाई हम, आखिर फिर आवे खोन हमें। अरे दीदी, का बताई, गए कुल सामान लेके आए, देखा तू, सब पैसा मंगाए रहे, लेकिन गए कुल सामान लेके आए गए, ओके बाद दुइ तीन मिले से और ले हैं, उन्ने वाले ना आना है। हम कहे, "जा बिहान आए, बिहान ले जा।" अब उनसे आवे, पहले पूछी तब बतावत तो है। आखिर पैसवा जो ना के, का करे बदे सबसे मांगत है? अब पता ना का कभी तो मांगे लागत, हमें गिफ्ट उफ्ट खरीदे होइहैं का, तबे मांगेन है। चला भैया, पूछ ले तब बताई अब हम। 10 रुपया तो बहुत ढेर रहा ना। अब जो ना छुट्टा ना हो दीदी, 500 खाओ ना तब आई। 500 खाओ, छुट्टा ना हो, चला बिहान आ, हम ले पहुँचा दे तोरे घरे। अरे तो खाली पहुँचइबे करबू सब कर, ओके पूछबो करबू, हाँ, केथा बदे सब कर पैसवा तू ले अब आवे तब ना है, ना ये बही, भाई पता कहाँ घूमे गए ना, आवे तब बताई, हमने पूछी तब उनका बतावत है ना। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। अरे हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था। मेरी किश्ती थी डूबी वहाँ, जहाँ पानी कम था। आ साला, कितना बढ़िया आनंद मिला। ऐसा आनंद तो कतौ न मिले, दुनिया के कौने कोना में न मिले। गजोधरा, ए गजोधरा। कौन हो बे? यहाँ कैसन सुता है? अरे, अरे, अपना ही कुल हउवे धरती, चाहे जहाँ सुत जा। और बताओ, कहाँ जात है? कहाँ जात है? तोरे घरा करे। हाँ? घरे का करे घरे? पैसवा मांगे। पैसवा? ए गजोधरा, हमार 500 रुपया दे देते यार, हमें आलू बोए का। अरे देख, आलू वालू ना बोए के, तोर मिल जाए बे मेहरारू हमार ले पैसा, हम चलते सुते ते जो जाने। अरे सुत मत यार, हमार पैसवा दे देते यार, ते कहीं कहे रहे ना कनिया देवे के। देख भाई, हमार जौन तोर पैसा लिया रहे, हम मेहरारू के अपने दे दे, उ गई सामान वामान ले लेस। सामान ना है, ते दारू पिए बिन ले रहे पैसा। देख यार, पेलैया इतना दोस्ती पुरानी हो गई, इस तरह उल्टा सीधा जिन बोल, नहीं तो आज खत्म कर देब हम, जाने। हम अगर है अपने पैसा के देख पी के आवत है और हम सोचे सरवा को एक कुर्सी उर्सी हम सूत गए, हमें पता ही नहीं चला, जाने। हम गए रहे भाई भौजी के लगवा, ठीक है? हम कहे भौजी पैसवा हमार दे दे, तो भौजी कहत है हम पैसा ना मांगे रहे। अरे पैसा दे यार, हमार पैसा दे। अरे यार, तै डिस्टर्ब का करते है भाई? पैसा दे यार, तोरे जेबो हइयो ना हो। उठ यार, अच्छा रुक, तोके घरे लिया चले, का घरे ही हूँ, हमें मजा आवे, घरे का लिया चले नहीं। यार, सारे। उठ, उठ, घरे चल, घरे। ए, हे, हमार मोबाइल हो का? हाँ, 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 तोरे मोबाइल है। हाँ, दे हम। चल, चल। अरे यार, घरे हम चला जाब, जाने तै जिन पहुँचा, रुक, चप्पल हमार। अरे। हाँ, चल, चल। हाँ, हाँ। हाँ? हाँ, चल, चल, चल। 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 रुक, दे। तोर आदमी का लिहे तैके बिदा गिफ्ट? हाँ, तब यही बात ना, कुछ ना, कुछ ना लिहे बा। अब पहले सोच ले, तोरे आदमी, हमरे आदमी में कितना फर्क बा। हमार आदमी बेचारू, मतलब, कतौ काम नाय पाए रहन, पैसा नाय कमान रहेन, गहन दूसरे से उधार लेके तब गहन गिफ्ट आनन। अच्छा। हाँ, तू है करवा चौथी बिदे ना, करवा चौथी बिदे गहन गिफ्ट आने। अब पहले सोच, उनके लगे पैसा ना रहे, तब वो गहन गिफ्ट आने। यार, रुक तो, छोड़ यार। अच्छा। हम छोड़ी, अपने संभरे ना जात हो। अच्छा, हाँ, चल, ठीक, ठीक, रखत ही, हम लगाइब ना। छोड़ बे, कहा तो। हाँ, ठीक, रखत ही। अरे यार, सर, छोड़ रे। देखा भौजी, देख ले, कैसन देखा। हो? हाँ? देखा, देखा, इतना पीले हैं सुबेरे सुबेरे, संभरा ना जाता, देखा। तै छोड़, कहा थे, हमें खड़ा होए दे। दारू सुबेरे सुबेरे। ए, छोड़ हमें, देख, पहले ये छोड़, हमें सूते ही जाए दे। अगर हम छोड़ देब ना। पैसे लेके दारू पिए गए रहे, सबसे लेके पैसा। हाँ। अब हम का सोचत है, गिफ्ट आने गहन हमें बिदा। खेतारी में वहाँ डाले पे सुता रहन, कहथन बेड हो। छोड़ ना, छोड़, छोड़, छोड़। खेतारी में बेड रहा। हाँ। खेतारी, खेतारी में बेड रहा, खेतारी में बेड रहा। खेतारी में बेड रहा। ना पिया है ना? एक काम करे, चला घरे में। हाँ? चला घर में, तहार कुटाई कर दिया। घरे में? हाँ, आवा, हाँ। ए, जब मेहरारू सबने प्यार करिए तू, हट। हाँ, चला, चला। भैया। तू पता चला कितना प्यार करवावा। आवा, चला। तू पहले सोचा, डार्लिंग। केहू से 50 रुपया, केहू से 10 रुपया, केहू से 500, यहाँ लड़का से 10 रुपया तू ले लिया। चलो, तोहार आरती उतारी घर में, आवा, आवा। आरती अब हाँ का कर, करवा चौथ शाम के है ना? पहले एक बेरी इतनी टाइम उतार ली, फिर शाम को उतारब। हाँ? हाँ, चला। अरे तू, कितनी प्यारी मेहरारू हमार है तू। अरे तुम हो तोहर गन हाथ, आवा, आवा, आवा। चला प्यार करे हमार राजा। आवा, चला अंदर चली। हाँ, चला, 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 चला। बहुत, बहुत, बहुत। पैसा लेबा? पैसा लेबा? लड़का 10 रुपये ले लिया। अरे, अरे, बस, छोड़ो, छोड़ो, नहीं, अरे, नहीं, आवा, आवा। नहीं, नहीं, हम नहीं, आवा, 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 नहीं, आवा। अरे, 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 आवा, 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 आवा। नहीं, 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 अरे, नहीं। अरे, अरे, हाँ, अरे, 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 मुँह बंद करा, मुँह बंद करा। ढेर आ जाई। अब जन दुई ना तू रहो ना, अब हम बत्तीसों, बत्तीसों टूट जाओ, ऊपर नीचे दोनों बता देते हैं, चुप रहा। केहू से 10 रुपया, केहू से 50 रुपया, केहू से 500। अब हम का सोचते गहन गिफ्ट आने, और यहाँ तो पी के आए हैं, फुल होई के। एकदम चुप रहा, तनको रोज आओ। पहले सुना, आज करवा चौथ हौ, सुबेरे से भूखी है, और आराम से बैठे रहा, और जात ही नहाए के तैयार होके मावत ही सामान वामान कुल लेके, और कतौ हिला जिन, अब क्या तू हो हाथ गोड़ तोड़ देबो, बताइ देत है, कतौ हिला जिन। केहू से 10, केहू से 20, केहू से 50, हमेशा लेत रही हैं। भैया लोग देखत है, करवा चौथ के दिन के अपने आदमी के ही हाल करत है। देखा, दांत टूट गया, हालत खराब है, क्या हाथ टूट गया, गोड़े में घाव लग गया, का बताई। चुपचाप मार बैठा रहा, हम जब भाई बताए का है ना, हाथ गोड़ तोड़ दे, बहुत टूट जाए। लेकिन तू सब वीडियो बना रहा भाई आगे, और देखा कहानी और आगे, हमें काहे करवा चौथ हो ना भाई, हमारा आरती उतारे, आरती उतारे के मारे वही जाने, तब तक वीडियो बना रहा। लाइक सब्सक्राइब कर दे। अच्छा। ए भैया, ए भैया, भैया। हाँ, हाँ। गजोधर कहाँ गए? कर पहले ये हमें चिन्हत ना है का सारे? अरे गजोधर तू है? हाँ सारे। अरे सरवा मेहरारू इतना मारे तुम्हारा हाथ गोड़ तोड़ी। अरे सारे सर्दी तो भवाई रहा। ये कपड़ा रखे रहे। अरे यार गजोधर यार, इतना मार खाई है तू। अरे बाप रे बाप, का बताई कितना मारे था तो गोड़वा तोड़ दे, देखत ना है, आज करवा चौथ है और आज हमें तोड़ दे और गए हो नहाए धोए का तैयार है, का बताई। ए गजोधर, पैसवा हमार देवा देता यार, हमें आलू बोए क माई हमें बहुत मारी। अरे सारे तोरे आलू बोए के, ये देखा तो हाथ गोड़ टूट के सारे तू आलू बोए के। जो भैया काल आए ले लिया जाने, अब आज कैसे बीत जाए तो जो, हाँ। काल? हाँ, हाँ, जो, जो काल आए ले लिहे तू। ठीक हो भैया। हाँ। ए भैया। हाँ? बहुत मार देव का? हाँ भैया, जो तो। ए, ए, उठा, उठा। उठा, चला कुर्सी पे बैठा। हाँ? कुर्सी पे बैठा, कुर्सी पे। का करे की? अरे यार, पूजवा करब तहार ना। अरे राज, ही ठीक है हम। अरे यही ना, अच्छा से चलबा त अच्छा कुर्सी पे बैठबा त अच्छे से तब करब, चला। अरे भैया, हम उठ ना पाइब, रहे दे। देखा, जैसे कि ना दिन भर भूखे पियासी है, अब उतना हमरे दम ना हो कि तोहरे केतना हम बोल ले। अब चला अस्थायी रूप से जैसे कहा थे वैसे करा, चला। चला। अरे राम रे। बैठा। अरे। पकड़ा। ई का करबू? चुपचाप मार खाइल देखा। हाँ? भगवान के पूजा करे खातिर जाके मंदिर में करे चाही, पता नहीं का पहिला साल करवा चौथ के हो। लखा सामने। अस्थाई से तनी रहा, काहे हर हर घुमावत हा मुंडवा? अच्छा, ठीक है। अरे भाई। अरे, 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 घउआ का दुखावत है? घउआ ना, अगरबत्ती सोखत। अगरबत्ती। अरे राम रे राम, अगरबत्ती का रे? चुप रहा। अबे साले। तनी अस्थाई से रहा, एक जगह मुड़वा करे रहा। चला, अब होई का? हटावा। होई गया? तब हम सुते? पहले पनिया पियाइबा। के के? हम्मै। हाँ? पानी पियावा। पानी पियाई? ले। अरे राम रे। बस। हाँ, रहे दम। हे भौजी, पैसवा हमार दे देती भौजी। हे भैया, पैसवा हमार दे देते भैया। पानी पियाई दे। माई हमें बहुत मारे से यार। कहा तो जो पैसा लेके आओ भाई, 500 अब की बार के लिए है, 500 और पहले का और बाकी है। अब भाई, 500 पहले के भी है। हाँ, हाँ। दे दे भैया, एक काम करा, दे दे। रुक जा, हम आवत ही, आवत ही। लेके आवत भौजी? हाँ, समझ में रखे है, आवत ही, आवत ही। बस भौजी, बस। ले आओ तू भैया, बहुत बहुत धन्यवाद यार। A few moments later. अरे राम रे। अब ये जनम ले ले चला गए। पैसा 500। काम होइए, नहीं तो हमार हालत और खराब हो। कहाँ गहो? उ गा है, कहे से कि अबहीं ना जरूरत हो, बाद में आए ले ले। कहे से अबहीं ना जरूरत हो? हाँ, हाँ, हाँ। ई बतावा, अच्छा, हाँ? तोहके कवन जरूरी रहा था पैसवा ले दूसरे के? उ ना, उ अपना ही दे दे रहा, हम ना ले रहे। वो तो कहेन है कि हमें बताओ तू लेहे हा। नहीं, नहीं, उ सरवा झूठ बोलत रहा, जानू, अपना ही दे दे रहा। अपने मतलब ओकरे पैसे बढ़ा रहा तो के अपने दे दिए? हाँ, अपना ही दे रहा। झूठ जिन बोला करा। झूठ नाहीं बोलत है, सही में। अपने दे रहा? हाँ। हाँ, तब देबो न करब ओकर पैसे, तब जब अपने दे रहा, देबो न करब। अब की बारी दे दू, अब ना दे, अब ना दे, ओके कह अच्छा, देबे। बतावा। हाँ? उ तो कहा था फिर पहिले 500 लेहे हया, त उ कैसे भी दे लेहे रहा? उ तोहर मोबाइलिया के रिचार्जवा बिना लेहे रहे। रिचार्जो बिना था पैसा दे रहे, कहाँ तू रिचार्ज बिना ले लिहे? हैं? उ कराए रहे हम, तू ना जानबू, उ कराए रहे हम। अरे जानू। बच्ची गजोधर, अरे पतोहू। का बलात्कारी कक्का, तू कहाँ जात है? जात कहाँ है, जात है, यह हाल है, पैसवा आने अपन। इन्हें तो 50 रुपये लेहे हाँ। 50 ठे ना है? हैं? 150 ले हैं। तब फिर तू अरे कहा 50 रुपये? अरे उ एकवा कक्का रहे, उ पी के दादा रहे। अच्छा, मतलब ओनहू से 50 रुपया, इनसे 150, लड़का से 10 रुपया। ए कक्का, जा बाद में दे दे भाई। आय? बाद में दे दे भाई। दे दे बच्चे, जरूरी हो, पतोहिया हमार मालूम हो। हाँ। व्रत हुए हैं, सामान उमान ले तो पैसा हे कक्का, आय? तुरंत जा पानी डाल दे, बुत जाए। अरे यार गजोधर यार। हाँ। अच्छा, ई बताओ, तू ई कुल का भयल हो भाई के? ई कक्का, हम नहीं मारे दे। आय? हाँ। काहे बिदा? वैसे ही मजाक में। मजाक में ना, पहले सुना बुढ़ऊ, केहू से 500, केहू से 100, केहू से 150, केहू से 50। इहाँ तिहाँ जो निन निन लड़का रही, अगर घरे के मनई भेजी जा, ई सामान लेहे आवा, तो ओसे ले लेही पैसा ही। अब पहले सोचा, वो जो मोटकी मेहरारू ना है, जो मोटकी दीदी है, हाँ, हाँ। उनकर पता नहीं नाती हो, पोता हो, का हो, का नहीं। हाँ, हाँ। तो उ जात रहा मसाला, थोड़ा नमक आने, 10 रुपये लेके, तो ओकर बहका के पैसा ले लेन 10 रुपये ही। ए बच्ची, कुल गलत काम करत है ना, गलत काम के नतीजा ये होई। ए कक्का, तोहार दे देब, जा तू। हमार दे देबे? हाँ। कब देबे? हाँ? कब? 2 दिन में दे देबे। अरे यार, हमार पतोह व्रत हुए जाने। ए कक्का, जा, परसों दे देबे हम। परसों? हाँ। चलो। एक काम कर, तू चला घरे में। हाँ? ये फंस गया सी। का करे? हम जात है, हम जात है। चला घर में, चला, चला, चला। का करे? चला, फिर पूजो कह दे, चला, हाँ? चला। कौन पूजवा? चल बा, चला पहले, चला, चला, चला। अरे पूजवा तो करू ना। घरवा में पूजवा, घरवा में पूजवा के करे। चला, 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 चला। अरे बाप रे। सबसे पैसा, पैसा ले ले धरे रहा था। चला, चला, उठा। उठा, नहीं, उठा, उठा, मारा। उठा, चला, उठा, उठा। बहुत पैसा लेता, हाँ? डंडवा का भई रखे रहे? डंडवा का भई रखे रहे? बहुत पैसा लेता। अब नहीं, अब नहीं। नहीं, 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 आई का धरते, ना ले, ना ले, ना ले, ना ले। अब तू पैसा लेबा? नहीं। अब कतौ, मतलब, गाँव गाँव घूमबा? नहीं। घरे घरे लड़कन से लेके, सियाने से लेके बुढ़वा तक पैसा मंगबा? नहीं, ना मांगा। दारू पीबा? नहीं। जितना काम उतना करबा ना? हाँ। हाँ, अब घरे आराम से बैठे रहा, तो हाथो गोड़ टूट गया हो, दतो टूट गया हो और मथो फूट गया हो। अब ज्यादा अगर अत कइ देबा तो गोड़वा हथवा दुनू कटवा देब। नहीं। अब आराम से घरे खाली बैठे, घरे काम काज देखा कैसे होत कैसे नाहीं। अच्छा, ये के करवा चौथ कहत है? हाँ। हाँ? हाँ। जवन अच्छा आदमी रहत है ना, हाँ। अच्छा से कमात धमात रहत हैं, ओकर बाद केहू घरे से कर्जा नाय लेतेन, अपने मेहरारू के मानत जानत हैं, जितना मेहरारू कहत उतना करत हैं, तो उनने खाली पूजा होत है, अच्छा अच्छा खियइहैं पियइहैं, न मरिहैं न गरियइहैं। ऊपर से में आदमी खुद मेहरारू के मरिहैं। और लेकिन जब तू घरे घरे पैसा लेबा, गाँव गाँव घूमबा, दारू पीबा, लफंगागिरी करबा, तो जैसे रहबा वैसे तोहरे संगे करे के पड़बे करे। त हम अगर ई कुल दारू न पियब, कहूँ पैसा न मांगब, तब तोके मारब हम? अबे साले। क्या बोलते हैं? हमें मरबा तू? तू ही कहत हऊ ना। तो जे कमात है एक आध लाख रुपये जो महीना कमात है वो, तू 10 रुपये महीना नहीं कमाता, के कहा 1 लाख कमा लेबे 1 लाख महीना? हम कमाबे। हाँ, तो कमाओ, पहले गोड़ हाथ ठीक हो जाए, तब जा कमाए। और यहाँ ना कमाए खाओ, तोके केहू के, मतलब, बेगारी करे भेज देबे, और जहाँ उहूँ अगर जहाँ कुछ एहर वहर करबा, तो उहूँ ऐसे मार खाबा, ओइसन जगह भेजब। ई ना कि मनमानी, जहाँ जाओ तुम मनमानी करा, ओकर बाद केहू बोले वाला रहबे नहीं करे। आराम से अब यहीं घरे बैठा रहा। और अगर खाना मिले तो खाए लिहा, अगर ना मिले बोलबो जी ना, बैठा आराम से। अरे भैया लोग, देखत है का हाल बा। एक नाते कही तो सबके दारू जिन पिया। हम सरवा सबसे उधार ले ले दारू पीना है, आज मेहरारू ई हाल कई देस। करवा चौथ के दिन बतावा ई हाल कई देस, तो और दिन का करे? लेकिन आज भी दारू वारू पियब छोड़ देब, तू सब छोड़ दे। और वीडियो मजा आई हो तो लपालप चैनल सब्सक्राइब और वीडियो लाइक कई दे जा। सर्दी ही होइ गया, का बताई। वीडियो कैसन लगा कमेंट कइके बताओ जा, ठीक है? ए, पानी तई दे दे। पियास लगा हो तो ऐसे बैठे रहा। मुते कैसे जाई? मुतबो जिन करा। हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा।